अरे बहिनी, एक हमार लड़िका बाटे, और एहर ओहर दौड़त आटे, धाय उनके घरे भौजाइन से मुस्कियाई, धाय ओए भौजाइन से मुस्कियाई, और उनसे हम कहे, "भैया आया, तनी जाई के देख ताक लिहा।" का हो गया? हाँ? ऐसन बोलत हऊ? अरे बोलत है ये बदे भैया। हाँ। जाता तनी एक ठे लड़की देखी अउता। कहाँ बतावा, नाव गाँव बतावा, हमें जाए में का भल? अब मियाँ बीबी चल जाता। चला। और नहीं हमार बुढ़उओ चल जइहें। चला। दोनों भाई देख ला, लड़की अगर जम जाई, हाँ। तब भाई लगन बारी कई के ई ठंडिये में मार देता। अरे तो लड़किया पहले पसंद करबू कि पहले लगन? अरे भाई जाबा, पहले लड़किया देखबा तू सब कि हम जाई? कहाँ का माँ बतावत रहलू लड़किया तो जाई। अरे हरे कनी कहाँ हउआ, बुढ़ऊ जाना लेन गउआ के नउआ। राशीपुर की राशि। हाँ, ओहरे ओहरे कतऊ हौ। हाँ, गाँव सिरकोनी के बगलिया में। अच्छा, तो राशीपुर तो राशीपुर का लड़की बड़ी रहीस होई। तो बहिनी हमरे ऊ हो ना, जदवा नी बहुरा चारों ओरी कतौ भौजाइन से जाई, जाड़ा मोहर कौड़ा तापी, ओहर तापी, ओहर मुस्कियाई। दीदी, कि लेट होता तब जाई, तब ई का देखिए ना अकेला जाई, मेहरारू। ना, हाँ, तो तनी बहिनी पूछ उछ लू, देखू, तड़ी पारो आजकल का लड़की होली। हाँ। जा, अच्छा, देख लू, तो बताऊ, लगे लगा सगन धराई दू। अगर गरीब रही ना, तब कह दू, बस टका का करे और कह धई के आवे। हाँ। नहीं, दहेज जिन मांगू। कैसे वो आई जइहें, कम से कम उहो तो आराम से रहा, नहीं तो उहो बौराल बाटे, एकदम दिमाग खाई गेला, एक काम न करी, धंधा करी, भौजाइन से जाई, वही चूल्ही, वही चूल्ही, वही कौड़ा तापी, वही पेलहर दागी, वही दागी, इहे कराला। तब जा, जा, हम आऊ चलत हई तनी कोयर सोयर नाई के गोरुन के। अच्छा दीदी, तब चलत हईला, हम चलू ना। हाँ। हाँ, हम जात जाई हम तब। तब जा। अरे माई, हमार ब्लूटूथवा गिर जात हो। अरे तई सब तो हूँ बजावे का, तोहरा जकी देखा हमार पेटवा बज। अरे बाप रे। चला, अब चला। चला हो, केहू त ना लौकत है इनके घरवा। पहले दुअरवा बैठबू कि पहले तो कैसे? कुर्सी, बिना व्यवस्था के कुर्सी लगौले नहीं हुए। व्यवस्था तो जानत हूँ पहले है, लेकिन लौकत तो केहू ना। ई तो कुर्सी आदमी लगौले है, तो एकर मतलब कि तैयारी में हुआ तब ना। अच्छा ला, एरा कतौ हियाँ ना भाई। अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भैया, भैया। अरे, आवे में कौनो दिक्कत परेशानी? नहीं, नहीं, एकदम सोझे रास्ता। चला, ठीक हो, बढ़िया हो। हमहूँ, ई बतावा, अचानक सबे आप लोग चल देहला, न कौनो संदेशा, न फोन, न पाती। कौनो काम हो, झटका फटका में हो जाला तो ठीक रहाला। चट मंगनी पट बियाह वाला काम सही होला भैया। बोला दे लड़किया के देखबा। हाँ, तब बोला। बोला। हमरे मालकिनो गइल हइन जौन हो बजारे। ज्यादा तो का दवाई वाई कौनो बात नहीं। लड़किया से कि मालकिन से थोड़ो बा। नहीं, तो हमन के लड़किया दे। हमार सड़ुआइन हो। हाँ। आप बटले बाड़ा। हाँ। सब देखावे, खाली देखाई के आऊ का करे के बा? नहीं, ठीक है, तो बोला जाई। बोला दा, बोला दा, देखा दा, अन्हार होत भैया, सबेरे चला, अच्छा, निकल जा। आवत ही, बोला के लियावत। ठीक है, ठीक है, बोला। ठीक है, बैठ। खाता उरता लेके आई। नहीं। नहीं, नहीं। चला, बड़ा टाइम लगौना बहिन हो, लेके आईना ना बिटिया बा। हाँ। अरे यार। अच्छा, देख ले, ये भैया, बा हमार, अच्छा। हमार सड़ुआइन हो गए। बहिनी सुखी रहा, सुखी रहा, सुखी रहा। चल। यार, सीधे खड़ी हो जा। तो भैया, ई तो लड़के तोहर खात खात है, लड़का हो, अपन खेलत कूदत रहल है। हम कहे, "लब से धोती पहिर ले," और खाते रहल है। वही का पढ़ौले है, जाले भाग आवेला ना जात स्कूलवा। बहुत डांटीला। अरे, तो कम से कम घरे तो ई कुल संस्कार देखावे के लिए वथुआ देखत ला का अमरूद का चबात लड़की हो। अरे, का करबे, हाँ। अब लड़का हो जनते है आजकल के। हाँ। चला, कौनो बात ना, कुल चला। 3-4 दिन गए लालू बहिनी स्कूले? 3-4 दिन की 3-4 महीना? 3-4 महीना गई रही है। अच्छा। ई बतावा पहले कि ये ना रे, का आजकल सरकारी स्कूलों में भैया का होला ना? हाँ, वो सतुआ, वो सतुआ, पंजीरिया पावे बदे, हाँ। लड़कवा जालन, अब उस खाए के बहाने अपन जालन। अच्छा, ये अरिया बिचवा में कुल ना देत रहनी, आंगनबाड़िया वाली हाँ, खड़ा बेच। अब खिचड़ी देवे लगना, कुल सही बतावा, छोड़ा जाए रे कुल। लड़किया से अपन पूछ पाछ ले। ए भैया, ई बतावा पूछ लाओ, तू आई पूछ लाओ तू। का पूछी, का नाम है बच्ची? सीमा। कै में पढ़ेलू? तो बच्ची, चरिया दिन गइलू, तू कक्षा 8 में चल गइलू चरिया दिन में? 4 दिन से ना जात हइले, जैसे धान के कटाई उटाई रहल है, ऐसे ना। अच्छा, 4 दिन के ना जाते। हाँ, तो ऐसे बतावा। का, जैसे आज एक में बैठली, काल दो में, परसों तीन में, क्लास जाग जाती। जैसे अपन जाए जाए लड़का है, 8 महीना में 8 तक पढ़ ले। हाँ, 8 तक पढ़ लेली, लेकिन ई हो कि नाव गाँव लिख दे। चला तब ठीक। बाबू का का नाम? चला। गाँव कौन? अच्छा। तो जौनपुर जिला में पड़ाला ना? हाँ, जलालपुर के आगे त्रिकोणी। हाँ, हाँ। हाँ। लेकिन राशेपुर का लड़की सुनीला बड़ी रईस होनी। नहीं, नहीं, बोल बचन, बोल बचन से। अच्छा, चल। लड़की में कौनो कमी ना है भैया। तो भैया काहे के बहनियौरे में रहत ही? ऐसा ना कि इनके माई बाबू ना। हाँ, हाँ। हम ही नाना से लियाए के ही जियाए खियाए। अच्छा। हाँ, हम ही देखभाल करे, इनहीं के बहिन जौन हो, अपन नन्हवे से अपन रखले रहली। अच्छा। हम ही के करे के भाई, अब नरम गरम कई के घटाई। हाँ। कहो हे, अपने गउँवा करिया मंगरू वाली हाल त ना ना, सढ़ुआइन रखले हुए। अरे ना यार, सब एक बराबर। धरती अरे वो ऐसा रहा। धरती पर पाप होत है तो धर्म भी होत है, ऐसन बात ना है। खराब लोग हुआ तो अच्छा लोग भी हुआ। पाप हो। तब जितना अगर आज पापे पाप होत तो धरती खत्म हो जाई। मगर वो करिया रख लेना सढ़ुआइन, तो आखिर देखबे सढ़ुआइन रख लेना। नहीं, नहीं, ऐसा कोनो बात ना भैया। बात आपके लड़की जमत है कि ना? लड़की तो भैया जमत है, हाथ हाड़ को। बतावा कहिया, अब अपन जौन हो। हाँ। जा, चल। हाँ बेटा, जा, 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 सुखी रह। जा बैठ के खा। का करबा, है का लड़का हन, गाँव देहात का, और शहर का रहल हन तो थोड़ा सा हाँ, ये तो है, ज्यादा कौनो चला, ऐसा ना, ना, लाइक, अब भैया ऐसा ना कि परसों ले, हाँ। परसों ले आई, ठीक है? लगन है ये है, का 14 दाई तोहरो खर्चा होई, हमरो खर्चा होई। नहीं, तो अपन देख ताक के परसों ले ना। हाँ। ठीक। परसों ले आई, बारात लेके चला, ठीक, हो जाए, ठीक है, ठीक। चला। चला, ये हो देखा, यही जगह लड़की का घर हो, लड़की देखले, बैठे, बैठा, बैठा। नहीं, नहीं, दुल्हा हुआ ना। अरे, चल। बैठे, हम बैठबे करब। नहीं, आज दुल्हा बैठा भैया। हाँ। चला, मने खड़ा रह जाए। हाँ, का दिक्कत कौनो बात ना हो, अपन लड़की लेके अब यहाँ आवे बहनी, जाए त गरीबे का लड़की हउआ, हाँ, कौनो बात। हाँ। ए, लड़कवा। ये भैया, हमार लड़का। हाँ। चला, ठीक है, हाँ। हाँ, जोड़ी सही है? हाँ, हाँ, अरे। ला भैया। जयमलवा पूर्व पच्छू करवाए के डलवा जा भैया। हाँ। हाँ, पूर्व पच्छू कर। लड़का पूर्व पच्छू खड़ा करावा। हाँ, पहले लड़का, पहले लड़की डाल। चला भैया। चला, अच्छा। चला। जा, ये देखा, बिना मतारी बाप के रहलू, इतना दिन पाले पोसे तो हैं, और जाए इज्जत से पानी से रहे, हमरो मान सम्मान बचाए रखे। ठीक हो? आवा, चला। चला, ठीक हो, कौनो बात ना, दुख तकलीफ है ना पड़े। चला भैया।